देखो, जाबे नहीं करत है, बउआई जी, तो हम का करब दादा? हे झिनकू बप्पा, खेतवा जाते हो नहीं? खाए पी के बैठा है, ओ जाते हो नहीं खेतवा? हमें पता है मोटकी का करे हमें भगावत है। अब इनके प्यार यार दोस्त है बहन है नाते। ए जाइब ना जाब, कौन काज पर आही खेते में, कौन काम है? आज सोची था नहीं जाई। चुई बनोरिया ना जाई तो हम मिलब कैसे दादा, दादा? तब तो हमें बहरे बला करे के पड़ी मिले का। कौनो आइडिया लगाई ने भेजी हम। बड़के पापा, ये बड़के पापा। ये भगवान, हमार सुन लियो, कल्लुआ कौनो बहाने नहीं ऐसे लेके जाए। आओ कल्लू आओ, बड़के पापा तोरे बैठा है, आओ। ए बड़के पापा, का तू यहाँ बैठा है? चलो खेतवा। नहीं कल्लू, आज हम खेते ना जाब। ई काहे बड़के पापा? वैसे आज हमार मन नहीं खेते जाए, आज हम ना जाब। अरे बड़के पापा, जो आज तू खेते ना गयो, तो आज बहुत बड़ा घाटा हो जाई। आज पुरबहा चाची तोरे खेतवा में बेथुआ खोटा दीन। जानियो, यही ना तो बोलावे आए। हमें 10 ठो रुपया दिन किन जा बुलाए ला अपने बड़के पापा का। चला जल्दी से। का करी, हाली से पुरबहिया से मिलके चला आई, ये ठीक रही। अच्छा कल्लू, चलो तो इतना कहा थे तो चली थी खेते, चलो। हाँ बड़के पापा, चलो हाली से अब तुम। मोटका जाई था, आधा घंटा में चला आई था, ठीक है? कल्लू इतना कहा था तो चला जाई था। हाँ, हाँ, ठीक है, आधा घंटा में 2 घंटा, जब मना कही तब आयो। चलो कल्लू। चलो भगवान गए तो, अलाव फोनवा करी देखी कहाँ रह गए। हेलो, कहाँ रह गए हो? आयो नहीं अभी तक। हाली हाली चलाओ, हमें मधु खेते गए हैं, नहीं बचला ही है। हाँ, हाँ, बस पहुँचे वाला ही, तोरे चौराहा पहुँच गयन। आओ, आई था। हाँ, बस चौराहा के एक ठो खड़ंजा देखात होई, वही सोझे चलाओ, बस सामने हमार घर है, बहरवा बैठी हन। चलो, आवत है, दाना वाना चौके हैं, कप मा चावो छान लियन। आवत ऐसे चाय पानी पियाई, ये पटली, और बतवाई, और भगवाई। मोटका, आ गया ना हम। बहनी लोग, देखो कितना स्मार्ट लागत है, कितना सुंदर लागत है, दादा, दादा। अरे आओ बैठो, ई काय खड़ा है, आओ। आओ मोटका, तुहूँ खटियो बैठ जाओ। नहीं, नहीं, हम भैया ठीक है, बस ऐसे तो देखा करी, देखी तो मने तू है हो। अरे हाँ मोटका, हम आया हुई। रुका रहो, जे चाह वाली ताई। मोटको घर दुआर नीक है, कोनो बेकार नाई है। मोटका तो हमें देख के लागत है कि फिदा होई गईन है। आज इन्हें I love you कही के रहब। हेलो, पियो चाहवा पनिया। अरे, चाहवा पनिया धरो किनारे, हमार मना कहते बस हम तुम्हें ऐसे देखा करी। रहा देती, हमें बड़ी शर्म लागत है, ऐसन बात ना करो। हमरो ये मना कहत है, तुम्हें देखा करी कितना तू सुंदर है हो, हमार जियरा ललचात है। ना हो मोटका, का I love you कह दी का? हाँ मोटका, हम तुम्हें बचपन से चाहत रहन, पर तू ई हमें भाव नाई दिहू। अरे तो हमें का पता रहा कि तू बड़ा होके इतना स्मार्ट लगबो, मैं भाव ना दे दिए होते। अच्छा चलो, बीत गया तो बीत गया, छोड़ो, चाय पनिया पियो। अरे तो का है, नाय भाव दिहन। अरे जौन सब अब बनत है बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड, अपने लोग प्रेमी प्रेमिका बन के रहा जाए और का। अब बियाह तो हमार होइन गया है, अब कुछ कह नहीं सकते। कही सकत हूँ मोटका, तू आपन मर्दा छोड़ के हमरे घरा चली चलो मोटका। अही रे बाप, ई तू का कहत हो? ये हमें ना होई पाई, जानियो कि नहीं? अरे, अरे, चुपके चुपके मिला जाई, नैहरवा आइब हम, ओता दिन तोहरे साथे रहब। उ कुल चले, पर दादा, हम आपन मर्दा नाई छोड़ पाइब दादा, काव कहे गौवा समझवा। मोटका, प्यार किया तो डरना क्या मोटका? नाही, कैसन बात करत हो, डरना तो डरना। काहे कि दादा, लठियाई जाबे, हम मारी जाबे। ई कुल करम ना करवाओ हमसे दादा। चोरी छुपा तुमसे मिल लियब, कौनो जान पाई तो का होई? जान पाई तो अच्छी बात है, तार मर्दा तुम्हें भगाई दी। ई कुल तू का कहत हो दादा? तू हमार घर निकाला करवाए आए हो? चलो तो अच्छा, ऐसे भाग दियो तो। यनसे मिलो, ये हमार घर से निकारा करवावे आए हैं। तो का भे मोटका? का भे? अच्छा, तू ऐसे चलेंगे तो? ए मोटका, मोटका। उठो, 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 ऐसे जाओ, जाओ, जाओ। हमरे बनवारी आवत है, अबे जान पे ही तो बहुत बोली है, हमें बहुत मनी है दादा। उठो। अरे नाही मोटका, बैठा रहे दियो, मैं कौनो बहाना मार दियो। नाही, हम बहाना ना मारी पाई, जाओ, जाओ, तू जाओ। बादी में आयो, बादी में फोन करके कहूँ मिले वाले, जाओ। ठीक है, जाइत है। बाय मोटका। बाय। बड़की अम्मा, चाय घुघरी बनाए हो? हाँ कलुआ, आओ, आओ, बैठो, खाओ। लागत है मोटका का केहू मिले नाहीं आवा। फालतू में शक करत रहे। आओ बड़के पापा, बड़की मम्मी चाय और दाना छौंके ना, आओ पियो।